अरे जिज्जी, जिज्जी हो, कहाँ हो? ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, का करती हो? अरे आइ गएन बहिनी, या काकर बुलाए गुहार मचाए देलू, घर में केउ बा तो कुछ करते होई ना। अब यहीं खड़े खड़े बुलाओ तो ऐसा लागत है कि घर में हम टिकट लगवाए हैं कि घर में तो पैसा दे के पड़ी। अरे जिज्जी, नाहीं, ऐसन कोनो बात नाहीं है। असल बात है ना, अभी मैं बाजार से तुरंते आई तो हम कहाँ थकी, ई खातिर सोची पहले घरे ही चल चली। अरे मोरे बहिनी, ई तो हम ध्याने नाहीं दिहन। तू इतना लादे फादे कहाँ से आवत हो? का गए रही बहिनी, कहाँ नहीं इतना कुल लादे फादे है? अरे जिज्जी, का बताई, तीजिया तीन चार दिन रही है, हमरे कुल नंदियो यहीं है, तो ई बूढ़ा कहीं कि जाओ उन्हों खातिर सामान वाले या हमो खातिर सामान वाले, जैसे हमरे सबके नैहर उसाई जाला और वैसे उन्हों के तो नहीं यहीं से देख परी, ई खातिर उनके सब यहीं आवत ही तो उनके सब खातिर सामान वाला आए के रहा, तो हम कहें चलिए गइया ले, नहीं तो जानती नहीं तीजिया आ जाला ना तो कुल चीजें एकदम मार मार हो जाला, कुछ मिलत उलत नहीं जल्दी, खातिर हम सोचन कि चलिए गइया ले ली तो सही रही। और बताओ जिज्जी, तू कुल अपन सामानवा ले आयु? अरे बहिनी, वो बाबा रह जाए, हम तो जानबे ना कि तीज उज का होला, बस खाली इतना जाने ले कि हाँ तीज कोनो बरत होला। जाओ हमारी जिज्जी, तू करत का रही, मतलब तू नैहरों गाय भैंस चरावत रही, तुम्हें वो नहीं पता है? मने तोर भौजइया उजइया नहीं रहत तोरे भैया खत्ती, या तोरे घर में केउ नहीं रहत रहा कि जौन तू जानो कि तीज का होला? देखो बहिनी, हमार अम्मा तो रहत नहीं रही कोनो व्रत व्रत, काहे से हमरे घर में कुछ रहबे नहीं करल है। और रहा सवाल हमरे भाईवन के, तो उन्हें भी छोड़वा, उन्हें शादी ब्याह भैया नहीं भइल, कहाँ से भाभी आई गई हैं? और आस पड़ोस में कोनो मतलब दिलचस्पी नहीं रही कि कुल जाने चली। जाओ जिज्जी, तब तीज के बारे में ना पता हो, ऐसे हो ही नहीं सकत। मने तू हमरे बतिया पे यकीन नहीं है? अच्छा चलो छोड़ो, तू ही बता दे, हुआ लेखा तीज। अरे जिज्जी, एमे भोलेनाथ के व्रत कई जाला अपने अपने मन से, तू के लंबी उम्र के लिए। और जानी, कुल एकदम सोलह श्रृंगार नया नया पहन के, साड़ी वाड़ी पहन के एकदम अच्छे से पूजा करी जाला, एकदम जैसे पार्वती जी की तरह। सही में हो, ऐसन हो है का? और का जिज्जी, कुल के कुल चीजें नया नया मिलल है, देखती नहीं, चार झोला खरीद के लाई थे। और तो और एक ठो बात बताई, सजो हम कति झुमकी आई वो सोने के। सही हो, तब तो कि हम रह बाऊ, हमरे मन से तू के लंबी उम्र के लिए आपकी हम बरत रहब जरूर तीज के। ए जीजी, तो जबकि तू बिचरवा बनाए लिए तो बदलियो ना, और जाए के बजरिया से जल्दी से कुल सामान ले आओ। अब जानती हो कुल के कीमतियो सही सही है, नहीं तो बदिया में हर चीज में आग लग जाई। जौन चीज 10 के तुम 100 के मिले लगी, यही खातिर तू अगहिया ले लो कुल चीज। जा लगी नहीं तुमसे बोलो ना, तुमसे गुस्से में होई गहन। मने तो एको दिन हाट बाजार गई, एको दिन बतइबो नहीं कियो, और ना ही कब्बो एका कुल के बारे में बतायो। और कोनो चीज होला बस तो ये बड़की जिज्जी, हाय ऐस बाटे, हाउ अस बा। कोनो चीज मांगे हुई तब्बो बड़की जिज्जी के याद आवले। लेकिन बाजारे चली गई अकेले, कुल सामान लाई है, लेकिन एको दिन हमार नहीं याद आए कि हम चल चली। अरे बड़की जिज्जी, ये खत्ती नहीं बताएन कि तोहार बरत तो रहत नहीं, तू बरत तो कोनो करती नहीं, यही खत्ती हम तो दिन कहा कि जिज्जी के परेशान करे जाए, अकेले ले आई थे। हाँ, हाँ, हम तो इतने नंबर के भुक्खड़ इंजन से कोनो बरत उरत नहीं हुई। जाओ दखिनहा, तुसे उम्मीद नहीं रहा कि तू ऐसन ऐसन चीज हमसे नहीं बतेबी। मैं तू एको आकर बताई कि तीज के बरत ऐसे ऐसे होला। जाओ जिज्जी, तू एकर दोष हमें काहे देते? देखते नहीं हम सब तैयारी करते, केहू भी पूछ लिया रहा। और तो आज बुढ़िया कुल बतावली, ई नहीं बताईस। अरे वो बुढ़ंची, बुढ़ंची का बताई, वो तो चाहली कि कोनो चीज ना करी। तभी बताओ, कुछ सामान अपने घरे लेके जाए करा, तो काम तो जरावे आए दिखाए दिखाए। अरे हमार जीजी, गुस्सा ना करो, चलो चलो, खत्ती सामान खरीदवा लाई थे। नहीं रहे तो अब जगह खत्ती बरत वाला वही साथे जा, अपने मन से तो साथे जा सामान खरीदे। अच्छा ये बताइए, बात कैसे रही जाला है? कुल विधि विधि बताई दियो, काहे से हमें तो नहीं उम्मीद है कि हमरे बुढ़ंची के कुछ पता हुई। अरे जिज्जी देखो, तू अपने अम्मा लगे कॉल कर दियो या अपने भैया भाभी लगे, तोरे नैहर से कुल सामान आ जाई, बताई दो उनके सबके कि हम तीज के बरत करी थे। और ओकरे बाद में और जौन पूजा उजा के सामान रहे, वो अपने मन से तुझके दियो, मैं लाके दे दिए, काहे से ओकर पैसा उन्हें के कमाई से लगे चाहिए। अच्छा, ऐसा नहीं है का? तो ठीक है, आज हम अपने अम्मा लगे फोन लगा के कहती थे कि हम तीज के बरत करम और जल्दी जल्दी कुल सामान भिजवाए दिए। हाँ दीदी, और जल्दी ये करही, नहीं तो दुइये दिन और बचा है तीज। अरे तू ना चिंता करो, हमार भैया एक दिन में लग जाइए, से जब मने खाना पनिया मिली कि बिना में तोहर मीटिंग नहीं चली। अरे बुढ़ंची। ए दीदी, अच्छा तू ना जैसन कहे ना वैसे कर लियो, और हम तनी घरे चली थे, ना तो दादा अब हमरो घर आऊ मत चाहिए, कहाँ रही है, कहाँ रही है। मने खाना पनिया बनाई कि सुबह उठ के मीटिंग करे लागियो। अरे अम्मा, खाना बनाए देते हो। ले, दोपहरिया होई के सबके घर में के मनई खाना वाना खाई के निकल गइन अपने अपने काम में। एक ठो हमार घर है, जौन अबिन खानवे नहीं भय बा। अरे अम्मा, वो कुल बात छोड़ो, हमने तो तू जरूरी बात बतावे के पहले उ बतिया सुन लियो। अब जरूरी हो चाहे बिना मतलब के, उ बतिया तू सुने के पड़ी। बताओ, का कहे के बा? ये अम्मा, सो हम सोचे थे कि हम तीज के बरत रह जाइयो, का कहती हो? अरे बहनी, हम सपना तो नहीं देखी थे। अरे दादा, हम का सुनी थे दादा? अरे दादा, हमरे यकीन नहीं होते। फिर से का मोटकी, फिर से का तो, हम सपना अपना तो नहीं देखी थे। अरे अम्मा, देख लो, मजाक वजाक ना करो, हम जौन कहे तुम्हारा बतिया सुनते हो या नहीं? अरे हम तोहरे बतिया सुन के ऐसन कही थे, अपने मन से थोड़ी ना कही थे। अई जौन दखिनैया कह के गा है, उ सिकिया पहलवान ही, तोरे खान नाई ही, जौन एक दिन बिना खाए ना रह पावे। एक बात बताओ, तीज के व्रत के समझे का हो कि मने ऐसे रह जाऊ चाहे जैसे? जनबो करे ले में का हुआ ले, और मैं 24 घंटा बिना पानी पिए रहे के रहल है, और तुमसे तो बिना खाए नहीं रह जाल, तो बिना पिए कैसे रहबू? ई ना सोचू कि नवरातन हुए, जैसे 10 दिन केला खाई लियम। अम्मा बस बहुत होइ गया, हर चीजें खा दुअल है। मने का तुम भाई समझे कि बिना हम खाए नहीं रह पाई, हमेशा मुँह चलबे कर ले का पागुर पागुर। 10 साल होई के शादी के, एको व्रत करे हुए तब तो जानी कि हाँ चलो कोनो व्रत करे ही। अब कान का साथ तोरे तीज के भूत सवार तो बताई दी कि का का हुआ में और का। रहे दे, हमें दखिनैया बताए का है, हमें पता है कुल का हुआ है। चलो, आज कम से कम तो पहली बात कोनो बात पे तोहरे हमें इतना खुशी भा है कि हाँ, चलो, तुम्हरे बेटउआ खातिर तीज के बरत तो करत ही। काम करो, जाए के कुल खाना पानी बनाए लियो, ओकरे बाद लिस्ट बनाए लियो और दे दियो बनवरिया के, कुल सामान वामान तो लिया आवे, जौन जौन तू चाही। अरे, तोहरे सास पतोह के कौन गर्मी गर्मा चलत है हो? गर्मी गर्मा ना चलते, तोर मेहरिया तोका खातिर तीज के बरत रही। अरे दादा रे, माने ई हम का सुनी तो दादा। ए मोटका, तोर तबीयत पानी ठीक है? ये कोनो चीज चाहिए वही? अरे बताए दे, वो हम लइ आई। कैसन काम सुन दादा, हमरे यकीन नहीं होता इतने कनवा पे। पहिले तो खाली महतरिये रही, बकर बकर करे रही, अब तो बेटउओ आई रहा है। जब देखो तब इनने के सब टंग में खींचे रहल हमार। मने जौन कही तो तौन मान नहीं पावत हो। अरे बनवारी, रहे दे चिढ़ावे का, हमरो ना यकीन होत रहा, लेकिन अब ये बोल दिए तो इन्हें रहे के पड़ी, ये चाहे जैसे रहिए। अरे माई, तहूँ कैसे उम्मीद करत है? जौन मेहरारू 5 मिनट बिना बोले नहीं रह सकली, उ का वाला तीज के बरत रही, वो इतना भारी बरत। भलाई जमाना नहीं है, माने हम तोहरे लंबी उम्र के लिए इतना भारी बरत रखे के सोचित है, और तू हो तो हमरे मजाक उड़ावत हो, दिमाग ना खराब करो ज्यादा। अरे हमार मोटका, तू इतना बढ़िया काम करते, हम तोरे गुस्सा नहीं करबो। अच्छा, ई बता, तू का का चाही तीजिया में? बताओ, हमको लई आई। ज्यादा चीज की जरूरत नाई है, साड़ी वाड़ी तुम्हार मइया भी दी है, और बचा 16 सिंगार, तो वो मर्दे के लावे के पड़ल है, और तुम्हार 16 सिंगार लई आयो। का का आवे 16 सिंगार में? तनी गिनाई दे, नहीं तो कुछ भुला के तू खत्ती तू उ तांडो करू। अरे ज्यादा कुछ नहीं, क्रीम रही, पाउडर रही, बाली रही, टिकुली रही, वो हार रही, कंगन रही, चुड़िया रही, पायल रही, बिछिया रही, और आलता ले लियो, और जूड़ा ले लियो, और चिमटी ले लियो, ये कुल रही। अरे तो दुकान दरोज कहबो तो दे दे तुरंते। और हाँ, हाँ, एक चीज सुन लियो, कंगनवा, हरवा और झुमकिया सोने के चाही, और पायलवा और बिछिया चांदी के। माने बहिनी, तू तीज के बरत करबो कि हमार घर दुआर बिकवेबू? माने तू बरत करते कि नया तरीका ढूंढे लूटे खत्ती? इतना के दाम में बीज नाई बा कि कुल लाइक दियल है, और जौन पुरनका उतने दिन धो पहिन लियो, नवा मान उठल है। अब इतना के पैसा नाई है कि चले तू खत्ती कुल नया नया खरीदे। हाँ, हाँ, ये हमेशा को है। ई नाई सोचा था कि हम पहली बार उठाए तो कुल नया नया लाइक they दी। फिर अगले साल स्कूल से हम काम चलाए थे कैसो कैसो। आ वो जा देखने एक आदमी स्कूल सीखो, ओका खत्ती झुमकी लेके आवत है। अरे तो ओकरे झुमकी ना, तो झुमकी लेके आई। अब तुहे तुम झुमकी उमकी को सरियन दिए रहनो, उहे काम चलाए लो मोटका। देख लो मोटका, इतना खर्च करब अच्छी बात नाई है। देख लियो, हमें जौन जो चाहत रहा हम बताई दिया ना। अगर जो नहीं लेके आइबो तो हम बिना मन के व्रत करब, तो ओकर जौन पाप पुण्य होई, उ तुही के लागी, हमें कुछ नहीं लागी। गन्ना पैसे आए, वो ले नहीं होते, का करबे करबो रखते। मने देखा दे माई, ये हमें खत्ती लूटे के नया बहाना खोजे बा दादा। का करबो बाबू, लावे के परबे करी। अब कहे बाटे मिनहो तो नहीं कह सकते हो। एक दाई बोल दीस तो कैसे मिनहा करी कि ना रखो बरतवा। भैया बाबू लोग, माने के परी, मेहरारून के इतना दिमाग ना कहूँ ना हुई दादा।